बड़की जिज्जी, हमरे बात के बुरा न माना, तो तुहे हम एक बात बतावत बाटी। कवन बात है रे दखिनाही? ए हमार बड़की जिज्जी, हमें अपने देवरनिया ललकी पे शक बाय। हाँ दखिनाही भतार काटी नहीं ते, मने हम अपने झिनकुआ के पापा के बारे में कहत बाटी, तो तू भतार काटी नहीं ते अपने देवरनिया के लेके परेशान रहइलू, जब देखा तब देवरनिया के, देवरनिया, देवरनिया। जा हमार बड़की जिज्जी, इहे अदतिया सहुरवा तहार तनको नाई नीक लागत, पूरी बात सुनबो नाई, बिचवा में टुपुक बरइलू। कहले कि हमार मतलब हमार बड़की जिज्जी, बड़ू जान का आना जाना हमरे घरा बहुत ज्यादा रहाला। आ जनतू नाई हमार बड़की जिज्जी, हमार देवरनिया और बड़ू जनिया घंटन बतियावे ने खुसुर फुसुर पता न कानी का। जानलू कि नाई हमार बड़की जिज्जी, यही के मारे तुहे बतावे के मारे अइनी, तोहर भलाई करे अइनी। आजकल तो लगबे नाई करला हमार बड़की जिज्जी, भलाई के कौनो जमाना बाय। अब तोहार मर्जी हमार बड़की जिज्जी, हम तो जात बाटी घरे अपने। औरो एक बाती हमार बड़की जिज्जी बताई देत बाटी, सबेरे के चाय आ साँझ के खाना हमरे घरे होला बड़ू जन के। फिर उन्हें कहे कि दखिनाही बतावला नाई भतार काटी। सही कहती है दखिनाही। अगर ई बात गलत निकरल हमार बड़की जिज्जी, तोहार चप्पल हमार गाल। तू पहले हमरे संघरी चल के हमरे घरे देखि लिया। आज के जुग में बहिनी, केहू के ऊपर नाई विश्वास करे लायक बाय। हम अपने झिनकुआ के पप्पा के ऊपर इतना विश्वास कइनी, हम कहियो नाई सोचले रहनी कि हमरे झिनकुआ के पप्पा हमरे साथे दगाबाजी करिहे। ढेर भतार काटियो नहीं ते चमकाए मटकाई बड़ू जन के लइके, देखे तो हमरे करेजा में आगी लागाला। चल चल दखिनाही, आज भतार काटियो के झोंटा उखाड़ के भुइँ में कुल धइ देनी, त हमरो नाम मटकाना नाई। हो देखि लिया भतार काटियो नहीं ते, अपने भतारे से पेट नाई भरत, त हमरे भतारे के राखि लिहे बाटिनी। हाँ, हमार बड़की जिज्जी सोचती है, बड़की जिज्जी के मर्दे के बस में कइले, आ बड़की जिज्जी के बहेरे के बिया बिनवाई दे। जल्दी जल्दी बनाई के धई देत बाटी। आ अब बड़ू जनी अइहैं, बड़ू जन के बहुते नीक लागला आलू गोभी मटर के सब्जी। हाँ, बड़ू जन के हथिन बना बना चटक के धई देत बाटी। बड़ू जन केतना भला मनई बाटे, हमार केतना चिंता ख्याल रखे न। बड़की जिज्जी कुछ बोलिया मत, एकदम चुप्पे चाप रहा। आज रंगे हाथ पकड़िया, अब देखा बड़ू जनी अइहैं अपने मोहारे, अब देखिया तब यही पकड़े, यही चुप्पे चुप्पे से कुल बात सुना। हाँ दखिनाही, जैसे कहत है, अगर यहाँ दोनों जन के माई मामन का कौनो चक्कर चलत होई, त हाँ दखिनाही, जतना झिनकुआ के पापा के हम मोहाइले ना, तो ओतना हम उन्हें दुश्मनो समझ लेबे। नहीं उल्टे गोड़े लटकाए देहनी पेड़े पे, त हमारो नाम मटकाना नाई, आई माइयो के। हाँ, हमार बड़की जिज्जी, ई कहौतिया सहिए बा, न मेहरारू यस हित, न मेहरारू यस दुश्मन। हाँ, हमार बड़की जिज्जी, अगर मेहरारू अपने पुतारू होई जाए, त मर्दे के तहस नहस कै नावे। हेलो, हाँ बड़ू जनी, का भयल? काहे फोन करत बाटा? मोहरवा अइले के बजाय, आवा, आवा, या तोहरे खातिर रसेदार बढ़िया चटकदार के सब्जी बनवले बाटी, उहो तोहरे मनपसंद के। रोज रोज मिले आइब तोहरे दुआरवा पे, त दखिनहिया के शक ना होई जाई? आज हम नाई आइब, अब पिछुअरवा तू मिले चली आवा। का कहत या? आज तू नाई मिले आइबा? का करिहैं उ दखिनहा जिज्जी, उ दखिनहा जिज्जी समझी नाई पावतीनी। हाँ, तू आवता ने, का भाई, नाई आइबा? अच्छा ठीक बा, हम ही तब आवत पिछुअरवा, लेकिन थोड़ी देर रुका, हम खाना बनाई के आवत बाटी। नाई, खाना वाना रहे दिया, तू हमें अब्बे तुरंत मिले आवा। हम का करी, तोहरे देखले बिना तो रही नाई पाइला। जैसे लागल तोहरे बिना अब हम जिए ना पाइब। देखलू ना हमार बड़की जिज्जी, हम कहिए से कहत रहनी हवे कि यहाँ लोगन में कुछ न कुछ चक्कर चलत बाय। यहाँ लोगन कौनो न कौनो खिचड़ी दोनों जन मिलके जरूर पकावत बाटे। देख ले हमार बड़की जिज्जी, ई हमार देवरानी, आजकल के आइल की मेहरिया, अपने भतारे के भेजले बा कमाए खातिर, आ तोहरे मर्दे के आवास ले ली बाय। अरे दखिनाही का बताई, हमरे सुन के न तन बदन में आग लग जाती है, आग। मन करत बा यही लगी एनकर हम खुनाई पिटाई कई देई, लेकिन त नाही दखिनाही। चले पहिले नानी नाना पिछुआरे मिले, मिलता के पिछुआरे पकड़ब, तब दोनों जन का झोंटा पकड़ पकड़ लसारब। और ई हमार बड़की जिज्जी, हम अपने बूढ़ा के लियाई लियाई, वही के खूब बूढ़ा मोहाइनी, काहे हमार बड़ी नीक पतोहिया बाय, तो ही उनकर गुण बूढ़ो के देखाइबे, बूढ़ो देखे उनकर गुण केतनी भोली भाली, केतनी नीक बाटिनी। अच्छा ठीक है बाय, रखा, हम आवत बाटी, देखी दखिनहा जिज्जी कहाँ बाटिनी, अब बूढ़ा देख ले कहाँ बाटिनी, आ आवत बाटी, अब तू कह देला तो हम तुरंत आवत बाटी। भला तू कहा हम नहीं आई, हमार तो जान परान तू ही है या। तू तो हमार सजनिया हऊ। आज झिनकुआ पप्पा तोहरे सजनिया से करब बजनिया, तब पता चली। का बड़ू जनिए, तुहू देखले बिना रह नाई पावता। दिन दहाड़े बलाई हला पिछुआरे। बतावा, हम खाना बनावत रहनी, छोड़ के भागले आईनी है। अब बतावा जल्दी से, कवन काम बाय? खाना हमार जल जाई, फिर दखिनहा जिज्जी बूढ़ा अलग हमरे ऊपर रासन पताई लेके चढ़ी जइहैं। तोहरे मिलले के चक्कर में हमार खाना पानी सुलुग जाई। पहिले आवा बैठा, फिर ओकरे बाद अब बतावत बाटी। मने जराई द खाना पानी, तुहे खातिर हम ऑर्डर कई दे पिज्जा। तबे त हम सोची हमार बड़की जिज्जी तीसरे रोज काहे हमरे घरा खानवा सुलगल रहाला। अपने भतार काटी खाती है ऑनलाइन पिज्जा, आ हमनन के जरल जरल खियावती है दाल तरकारी भात। यही खरहिया के पीछा बलावे ले, मने कहा के हम देखी नाई पावत ना, ये खरहिया के हमके है आवाला। अब जगह बदले के पड़ी, रोज रोज खरहिया के पीछा मिलब ठीक नाई बाय। देखती हो हमार बड़की जिज्जी बेशरम की नाई तोहरे मर्दा के लइके कैसे चपकली बाय। कहती है दखिनाही, ई नजारा देख के ना देहिया में खून खौलत खून। मन करत बाय दोनों जन के यही शहीद कई देई, मारी मारी मुराई जाए, बिन मर्दे के रही लेब दखिनाही, लेकिन तैसन मर्द हम नाई चाही। ना मने कहावती कहले बाय, जियत माछी नाई के घोटी पावाला, मरत माछी सब घोटी जाला। आई मर जइहे हम जी लेबै, लेकिन ती हमरे जियत जी दूसरे मेहरारू के लखै ताकै राखै, तई हमसे नाई होई। खाली बस बूढ़ा बूढ़ा आई जाए, फिर यहाँ लोगन के हम मजा चिखावत बाटी। कहो बड़ू जानिए, ई कहिया तक छिप छिप के मुलाकात होई? जब तक ई हमार जिंदगी रही, तब से तोहसे मोहब्बत रही, आ तब से चोरी छिपा तोहसे मुलाकात होई। जानत बाटू, तोहरे बिना तो हम जिए ना पाइबे। त बतावा, कई करी हम? तू अपने मर्दे के नाई छोड़ सकतू, आ हम मोटकनवा के छोड़ब, कैसे छोड़ब? अम्मा बाऊ का नाराज हो जइहें, तोहरो घर वाले नाराज हो जइहें। ऐसे ही रहल जाई दोनों जनी अपन प्यार वाला रिश्ता बनाई के। हाँ बड़ू जनिए, तू अपनो सगरो कमाई कमाई के हमें देत रहे, ऐसे प्यार करत रहा। और हाँ बड़ू जने, कान खोल के सुन लिया, बड़की जिज्जी के 1 रुपया हाथे पे धइला, तो ही दिने हमार तोहर प्यार खतम हो जाई। हम तोहरे वर ताकब नाई, न तू हमरे वर ताकिया, वही दिन से रिश्ता खतम हो जाई। अरे हमार धनिया पुदीना रानी, ऐसे तू न कहा। हम काहे मोटकनवा के भले हाथे पे एको रुपया धरब? ओके रहत बनी रही, आ नहीं तो भागी नैहरे, हम्मे उ रहे चाहे न रहे। का रे ललकी जुल्फिया भतार काटी, ई दिन दहाड़वा का करत बाटी? हम दखिनाही के ऊपर कहियो नाई विश्वास कइनी, हमेशा हम तोरे ऊपर विश्वास कइनी, विश्वास की है अब नतीजा देखावत बाटी। हट जा बनवरिया सारिया, हमरे पतोही के संगरी का करत बाटे? कहो झिनकुआ का पप्पा, ऐसन करमवा करत के एक दाई हमार ख्याल ना आयल तोहरे मन में, आ? कहो झिनकुआ का पप्पा। अरे हमार मोटकनवा, जैसन त देखत ही वैसन कुछ नाई बाय। बस ऐसे हमने हंसी मजाक करत रहनी, थोड़ी घमाउन करत रहनी हवे। केतना बोलबा झिनकुआ के पप्पा अब झूठ, तोरे पाप का घड़ा भरी गल बाय। अब रहा दे तू झूठ बोले के, हम घरे से तोहर लोगन का पीछा करत करत आवत बाटी, आ सगरो बात सुन लेल बाटी झिनकुआ के पप्पा। अब रहा दे हमसे झूठ बोले के, झूठ बोलले के कौनो फायदा नाई बा। आज तू हमार झिनकुआ के पप्पा, हमार विश्वास दिल दूनो तोड़ देला बाटा। जाए दा हमार बड़की जिज्जी, बड़ू जन के माफ कर दिया। का करबू, मेहरारून के ऐसन चरिये चरित्तर रहल, अपने चरित्तर में फंसाई लेली बाटी ललकी, त का करे बड़ू जनिए। देखो ललकी भतार काटी, आज के बाद हमरे घर में अपन कदम रखे मती। आज के बाद भतार काटी, हमरे बेटवा से तोहसे कौनो मतलब नाई बा। ऐसे से मेहरारून के हम अपने घर में रखब नाई। यही लगे तू भतार काटी नैहरे भागा, आ चाहे ई बनवरिया के साथे रहा, आ हमरे घरे आवे की जरूरत ही नाई बा। अरे हमारी अम्मा, गलती होइ गेल, अब ऐसन गलती नाई दोबारा होई, एक दाई माफ कर दा हमारी अम्मा। हमरे घरे कुल गलती के माफी है, लेकिन ती गलती के माफी नाई बाय। अब वही रह बनवरिया के साथे, आज के बाद हमरे घरे आवे के जरूरत ही नाई है। तोरे जैसन मेहरारू के हमरे घर में कौनो ठिकाना नाई बाय। वाह हमारी अम्मा, हमरे मन का एकदम से कैलू हवे, करेजा जुड़ाई गयल। ए झिनकुआ के पप्पा, तू का करबा हमरे घर हमरे संगरी रह के, जब तोहार दिल ललकी पे आयल बाय? अब हमरे घरे तू मत आया, अब यह गांव से तोहार दोनों जने निकल जा। आ हमार बड़की जिज्जी, यस मनइन के त गांव घर में रहे के अधिकार है नाई बाय। निकाला हमारी अम्मा बड़की जिज्जी धक्का मार के। ए बुढ़ऊ बाबा, मारा त यहाँ लोगन के धक्का, गांव से बाहरे जाए। ए मोटकनवा, त हमरे साथे ऐसन नाई कह सकती, हम जानी ला तोरे दिल बहुत नीक बाय। दिल नीक रहल हमार झिनकुआ पापा, तब त हमरे दिल के साथे खिलवाड़ कइला। ए हमारी अम्मा, मने हम भला कहाँ जाब, कहाँ जाब अपन घर दुआर छोड़ के? हम अपन बरनी छोड़ के कहाँ जाब हमारी अम्मा? पता आयल। परनिया बेचारा परदेस से रुपया कमाई के दे, आ यहाँ तू अपन अयासी करा। ए हमारी अम्मा बड़की जिज्जी, यहाँ लोगन के बहकावा में आया मत। तब दखिनाही बहिन, हम बहकावा में आवत बाटी? आज झिनकुआ पापा जौन हमें दिन देखाई देहने, हम कहियो सपना में नहीं सोचे रहनी। का रे ललकी भतार काटी, तहीं त हमें बहकवली है। आज हमार मेहरारू केतनी दुखी बाय। ए बड़ू जनिया, भुला मत, हमरे घर का तू ही चक्कर काटत रहला, तू ही पहिले अखिया मारले रहला, तू ही हमें पटवले रहला हवे। आ तोहरे वजह से हमारे अम्मा बाबा